चला त मलकिन निकर चली आवा, लेट होत बसियो छूट जाए। नाही, बसिया ना छूटी। आ सुना, 2 साल से तू मेहनत करत है पढ़ाई के पीछे, अब की भी मेहनत करा एहू साल कि नौकरी तू पाई जा। अरे, हम दिनों रात सोचत हई नौकरी पाइए, अब की सोचत हई ना, इतना मेहनत करी दिनों रात कि कतौ न कतौ हमार केथो में सक्सेस होइ जाई। देखत हौ छोटकवा, छोटकवा के धीरे धीरे उमर कहाँ से कहाँ जात है, ऊ बियाह करे के हमरे टेंशन में का बताई। बियाहे के चिंता मत करा, जब देखा तब बियाहे बियाहे। पहले कमा धमा नौकरी पावा जाना, तब बियाह होए। हाँ, तो उहो ओकरे साथे साथे उहो जरूरी बा मलकिन, तोहार बात हम समझत है। अपन लड़की लइका छोट छोट हन, उन्हें खाए जीव ना पावत हन, पहले नौकरी पावा, लड़कन का व्यवस्था करा, तब छोटकवा के तोहरे बियाह होई, तोहर छोटकवा थोड़ी ना बुढ़ाया जात है। अच्छा, चला ठीक बा, माई ना देखात कहाँ भो? हो, माई बैठी हैं, जा मिल ली। हाँ, रुक जा, तनकी हमार गोड़वा ओड़वा धइ ली तोहार। खूब निक के आशीर्वाद दे दा कि हमहू घरे दुआरे करी धारी। हाँ, तनिक बढ़िया से घर दुआर देखू, माई क देखू। हाँ, देखबे न करब, उल्टा। तब हम चलत है ना। चल, जल्दी आया। चला, एन त गयन पढ़ाई करे, पढ़ लिख लिया ना तो बड़ पैसा वैसा मिले लगी, कमाए लगिहैं, नौकरी पाई जइहैं, हमरो दिन लवट आई। चली, लड़कन का कपड़ा रखल है, धोए धाए देही। का रे माई? का लाल? तब चलत हई कानपुर तैयारी करे। जा लाल, जा, ख्याल से पढ़ा लिखा। जैसे इतना दिन से तू पढ़त हा ना, वैसे बेटवा, ऐसे ध्यान लगाए के पढ़ा, जहिया सफलता पाई जा, तोहार दुख दूर होइ जाए। हाँ माई, आशीर्वाद देउ है, और बहुत मेहनत से पढ़ब, अब की कुछ न कुछ बन के आइब। हाँ लाल, इहे हमरा मनोकामना पूरी होइ जाए कि हमार लाल होइ गए कुछ न कुछ। चली माई, तब उहे बसिया के लेट होत न। हाँ बेटवा, चला, चला। चल ठीक है माई, जात है। जा। 1 साल के खाली और कसर बा, ओकरे बाद 50,000 माल तैयार बा। ये बड़ा सीधा हमार पड़िया हो की। अरे समय ही हँसावे, समय ही रोवावे, रिकिम रिकिम का ए मुकंदिया, ए। खेला खेला। ए मुकंदिया। का भैया? सारे जहाँ देखी तहाँ बैले के नाय, सारे देखी त एकदम साइकिल लेके मर जात है। भैया कामे से आवत है, रोका जिन, बड़ा तेज भूख लाग बा, जाई तनिका जाए दा। तोर बड़का भाई 30 साल के होइए और ते 27 साल के होइए, दो तीन लड़के त पैदा कई दे होबे। अब इनसे सरउस के बतावे भाई, हमार बियाहवा ही ना भा बा भैया। हाँ। हमार शादी उदी ना भई भाई, हम अरे बात सारे, तहूँ आदमी हो भी ना मार करे रहे सारे। ऐसे तो बेकार हो गया भाई, हमें तो यार कुछ दिखात ना भविष्य। नहीं भैया, जात है आज घरे, तो आए हम ना फाइनल कइ के बिहान बताए देब, रास्ते से लौटब। ठीक हो? सरऊ के नाती देखब तुहू के। हाँ। कुछ फाइनल वाइनल ना कह पाइबे, तोहार भविष्य ना दिखात है। नहीं भैया, तोहे बिहान बताए देब कि हमार बियाह कब परे। देखत है हम 21 साल क हई, शादी कइ ले, दो ठो लड़कियों पैदा कइ दे। और तू सरऊ 27 साल को, ये थोड़ा तोहे शर्म आवे के चाही। भाई अब जौन कहा को तौन कइ ले, भाई त रड़ुआ पार्टी है। जा सरऊ, तू ऐसे ऐसे खटत खटत मर जाबे। मोट बुद्धियो का है, हमें तोहार भविष्य कुछ ना दिखा। जा, चलिए हम काम कर लिया अपन। आज घरे चलत हई ने, माई से पहिले ये प्रश्न हमार रहे कि हमार आखिर बियाह कब होए। सरऊ ताना मारत है तू, सरवा टेढ़ुआ कैसे हमें ताना मारे से। आज हम अपन बियाहे के डेट ओट कुल फाइनल कर लेब ही लागे। बेटवा पता न पहुँचा कि नहीं पहुँचा, अबे फोन ना किहे, तनके फोन करके बताई दे माई से। ए माई। का बेटवा? बहुत हमें गुस्सा लागत बा तोरे ऊपर। का भा? बतिया का हो? बतिया का हो, बतिया का हो, खाली ये काबू। टेढ़ुआ के जानत हऊ? हाँ, जानत है। तोर के ताना ना मारत माई। अरे केथा बिना रे? बहुत ताना मारत, कुल सहत है। सहत है, बतावा केथा बिना तनवा मारत, हमहू सुन ले। एक खेत मेहरारू के लड़किया ना होत ना, इतना ताना ना सुनत, लेकिन जितना हम सुनत है, हमरे दिल में का गुजरत हम जानत है। अच्छा रोवा जिन, बतावा, बतावा का बात है? हमार बियाह कर, हम कुछ जानी तो ना, हमार बियाह कर सीधा सीधा। तोहार बियाह करी? 27 क्रॉस करत है, कब करबी? सुन। हाँ, बताओ। एक बेटवा गा बाटइ है, हाँ। पढ़त लिखत बा, हाँ। कुछ होई जाए, हमार गरीबी दूर हो जाए, घर दुआर बन जाए, न घर दुआर, न लैट्रिन बाथरूम, न तोरे कुछ न कुछ, त बियाहे बिना रोवत है। ऐसन जे ताना मेहना मारे, ओके मारे दे। ऊपर वाला तोहार सोझ नहीं, तोहरे हर चीज होई जाए, तोहार बियाह शादी कर देब, अच्छा से तू रहबा, दुनिया देख के जर जाए। दुनिया के जरावे चक्कर में रड़ुए रह जाई। रड़ुए काहे के रह जाबा? इतना निक से बियाह तोहार करब ना, देखे वाले देखता ही रह जाई। 2 साल से पढ़त है ना, अभी तक नौकरी ना पान, जितना कमाई कमाई देई तो कुल भेज दे तू। भेज दे, पाई जाए ना, कुल गरीबी तोहार दूर हो जाए। जितना कमाई कमाई देत है ना, पता न का से का बनाई दे। भैया कहाँ हैं? गएन भैया, चला गएन। हमसे मिलन ना चला गए? वो तो सोचत अरे, अरे भाई रे भाई। आय, आय, आय। रो जिन, रो जिन, रो जिन, रो जिन, ए भैया, जिन रोवा। वो तो कहे भैया से मिल लेबे। अरे राम हो राम, वो तो कहे रस्ता में मिल जाब। जिन रोवा, जिन रोवा। हम कामे पे रहे माई, रस्तवा में कहाँ से मिलतेन? कहे बेला भई भैया आवत होइहीं, चलत हई हुआँ अगवा मिलिहीं, मिलेन नाय। माई रे। हाँ? यानी त हमार बियाह न होए भाई ना? बतावत हई ना, ओकर नौकरी अब मिले वाली बे, अब मिले वाली, ज्यादा कसर नाई बे। चल ठीक है। जहाँ मिले साल तमाम में मनई होइ जाला। हाँ, हाँ, तू बोल। ठीक से बियाह करब तोहार। चली पहले भाभी से मिली, माई के बात से संतुष्ट ना हई हम। पिया जी न जइहा हो पुरुबवा, आहो रामा जइहा हो पुरुबवा, जहाँ बंगलिनिया बसै हो राम। जादू। का रे भौजी रे? का देवर बबुआ? तोहे तो गाना अइबे करे, और गावा। भैया का गऊ ना, बियाह शादी होई के बाद गइबे करबू। रड़ुआ थम मरत हई ना। मरता कहन रड़ुआ, हम का करी? हमें सीधे सीधे ई बातें बताओ, हमार बियाह कब करत हई? माई से पूछे, माई कौनो जवाब ना देस। बताओ, बियाह हमार कहिया करत हई, सीधे सीधे फाइनल डेट। अबे तड़तड़ा झड़झड़ा देब कि ना बियाह करब, तब मुड़ खाई जाई। इससे अच्छा कुछ कह दे। का कहत हई, बताओ? अरे, यह कहत ही, काहे चिंता ले ले हुआ? बियाह शादी होबे करी। जानत है ना, तोहार भैया गए हुआ पढ़ाई, पढ़िहैं, लिखिहैं, नौकरी पाए जइहैं, चार पैसा कमाए लगिहैं, बियाह शादी होइ जाई तोहार, अच्छे घरे अच्छा लड़की मिल जाई। ए भाभी। हाँ। डेटा कब तक रहे? अबहीं नौकरी पइबे न करेन, तोला डेटा रख दें बियाहे का। तोहू ना छपटियात बाड़ा, बार झरा जाता, यही से औरो टेंशन तोहरे वाला का। अरे भौजी, भाई तो मेन जड़ पकड़ी थे हमार। टेंशन मत ला, ऊ का कहल जाला, जौन चपकावे वाला आवेला ना, बरवा वाला, उहे लगाए के ले आए चलब बारात। ताकि वही मंडप में मेहरारू निकाल दे और अरे मेहरारू टकला हो जाई। ना, ऐसन कोनो बात ना है। अब कुछ दिन औरो सबर करा, जैसे हम सबर देखा करे ही ना, हमार आदमी चला गए हैं, गाय गाय के अपन वियोग सुनावत हई, वैसे। भौजी, एक बात और बताई दी। बोला। ई रान परोसी से ताना बर्दाश्त ना होता है। हाँ। कहत हैं सारे तो रड़ुए मर जाबे, देखत है, तोरे पीछे पीछे आई चार चार ठे लड़कियां हैं। ठीक है, तो कहा ना सो रड़ुए मरबे करबा ना बिगाड़ू। भौजी, पक्का हो जाए ना? हाँ, हाँ, होइ जाई बियाह। आ जाइए, पहले तो बियाह दाई ना, हमार भैया जल्दी जल्दी नौकरी पाई जाए। जितना रुपया लागे हम कुल लगाई देब। अपन किडनी, धड़कन, गुर्दा, मुर्गा कुल बेच देब। अरे, इतना कुल बेच देबा तो बियाहवा का कर लेबा, खुखा? भौजी, तै पकड़ ली दिल के बात। चल, अच्छा, ठीक है, तोर बेचवाई देब, लेकिन जल्दी जल्दी भैया नौकरी पाई जाए। हाँ, अच्छा, अच्छा, जा, हमार बेचवाया जी। ठीक है भौजी, चलत हई, नौकरी पाइए तुरंत बियाह हमार होई चाही, आज ही फाइनल दे देत हई। अरे तो पाई जाए, पैसा वैसा हो जी, गड्डी जौनी दिन नौकरी पाई के आई जाई, वही दिन हम तोसे बियाह तो फिर जिद्दी आप जान ली। ठीक है। बिगाड़ू, तू रड़ुए मरबा, तोहार बियाह कराई हम। ट्र, ट्र, ला फोन आवा। ट्र, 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 ट्र। हेलो। हाँ माई। हाँ बेटवा। हाँ माई, एक ही खुशखबरी रे। अरे का खुशखबरी लाल, बतावा। ए माई, हम नौकरी पाई गए रे। अरे हमार लाल हो, तू नौकरी पाई गया ना, जान ला कि हम आज जी गए, जी गए लाल, तोहार नसीब जाग गए। हम कहे पहले फोन करके सबसे पहले माई के बताई। अरे कहाँ ऊ बा मलकिनिया? अरे मलकिनिया बा घर, हम चलत हई दौड़ते लइके। हाँ माई, तनकी बतिवा उते और बहुत खुश है माई हम। अच्छा अच्छा, तू बाटा भले ना? हाँ माई, बस आवे वाला है, बिहान आइब हम। अच्छा अच्छा, अरे लाल तू आवा, इतनी बड़ी गरीबी बा, तू आई जाबा ना, हमार गरीबी दूर होइ जाए। लाल जना नौकरी पाई गया, हम तो बहुत खुश है। चलत हई लइके दुल्हन के। ठीक माई। चली मच्छरदानी कुल धोई देही, अब गर्मी आए गल, बड़ी तेज मच्छर लगे लगल हुआ सन, धोई देही, साफ हो जाई। दुल्हन। का अम्मा? ला, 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 हमार बेटवा ना नौकरी पाई गया। सच्ची में अम्मा? अरे अम्मा, बड़ी खुश भइली अम्मा। ए अम्मा, फोन करे हैं? हाँ, हाँ, फोन के बतियाल, बतियाल। हेलो। अम्मा, हेलो। हाँ मलकिन। हाँ, और बतावा, ठीक बाटे? ठीक है, केकर पूजा करत रही रे, बड़े जल्दी अबकी 5-6 महीने में नौकरी पाई गए। अरे तोहरा ही नियर के भोले बाबा है ना, भोले बाबा के पूजा करत रहे। अच्छा चल ठीक है, काल आवत है ना। काल आवत है? हाँ। अच्छा ई बतावा, सही बतिया, तू नौकरिया पाई गए है ना? अरे तो और का झूठ बोलत है? तब बिहान अउतो है यार। हाँ, बिहान आवत है। ई बतावा, कवन नौकरिया पाया है, कवन चीज का? अरे टीचर होइए, मास्टर। अच्छा, जौन पढ़ावन लड़कवन के मास्टर? हाँ, हाँ, पढ़ाई। अरे बाप रे, तब तो हमहू के खूब पढ़ाइबा हो। आवत है, तहई पढ़ाइबे करे। खूब नीक नीक पढ़ाइबा, क से कबूतर, ख से खरगोश। नाही, कुल पढ़ाई ना पढ़ाई, हम बड़े लोग के पढ़ाई। चल ठीक है। अच्छा, ठीक बा, चला तब बिहान अइबा ना? हाँ, हाँ, बकवास जिन कर, रख। ठीक है, तू आवा तब चली खाना वाना के तैयारी करी, अब हियाँ से तब ना पूड़ी उड़ी छान के रख रही, बस यौरा खियाई तोके, रख दा। The next day. चली सरसई बान्ह लेई, मुर्रा बनाई लेई। आधी सरसई कट गई बा, आधी काटै के बा। भाई, आधी काटै के बाटै है, इतना घाम होइ जात है। माई। का बेटवा, आई सरसई ढोआत का रे? हाँ लाल। हाँ माई, आइए, नौकरी पाई गए, जनते ही। खुश रहा लाल, खुश रहा। जौनी दिन तू नौकरी पाई गया लाल, जान लिहा कि हम बहुत जी गए। तो माई, देखत है, 6 महीना में नौकरी पाई है। हाँ। और कहाँ देखात ना, मलकिनिया कहाँ गए? चला बेटवा, चला, अंदर बा मलकिनिया। चल आओ माई, आओ, चल। चला। अउतो है ना, अम्मा के लगे खड़ा है का जनी कब से, जल्दी अउतो ना है, पता नहीं कितना दुख सुख बतियावत है, जल्दी ना आवत है। आए तो गए। का हो मलकिन? आ गइला? खूब खुश देखात। अरे स्वामी, अरे स्वामी, और स्वामी ठीक बाटा? हाँ, और कुल ठीक बा। अब ए स्वामी। बोल, बोल। ई कहा थी काउ काउ खात रहा, बड़ा बन ठन गल हुआ है। काउ खात रहे, कहा काम ना रहा, मेहनत के खाली पढ़त रहे, वही से बन गए। मेहनत से पढ़त रहा, नौकरी पाई गया, समझ ला कुल भुलाई गया मेहनत। हाँ, मेहनत तो भुलाई, मेहनत सफल होई गए। अब तू आ गया ना, हमार जियरा जुड़ाई गया। ए, अब न जुड़ाए त कब जुड़ाए? हाँ, देखा, हमारी इच्छा पूर्ण होई, हमारी इच्छा पूर्ण है कि ना, तहार खुशी देख के। हाँ, तोर चेहरा एकदम बदल गया बा। गोर होए वाली क्रीम लगावत रहली है। इहे कुल पोतबई करबू। वैसो घरे में रहतू सफाई या तू कुल पोतत हऊ, फेयर लवली। तू आवे वाला रहला ना, ऐसे और डबलिया जात रहली। अच्छा, चल, चल, हम चलत ही अब। चल, चल, बैग वैग रखा। अब हमरे ना एनाय गन, नौकरियो पाए गन। अब तो कमाइयो पइहें, पैसा ढेर ढेर पइहें। अपने के हार बनवाइब, आयरन बनवाइब, रोज रोज टुटई खटिया बैठत रहली तब चूर, उठत रहली तब चूर, चूर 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 करके हमार जीव भूजना ले। पहिले तो अपने के ना 25,000 के डबल बेड बनवाई, यहाँ सुती वहाँ लोड के जाई, वहाँ सुती वहाँ से लोड के आई, एकदम सोख्ता वाला बढ़िया से। अरे ए स्वामी, अउता ना, चला नहवाई देही। पता न कितना गन्हात हुआ, लागत है ट्रेनिया में जौन संडसिया वाला डब्बवा होला उ ना, वही में बैठे के बदे तोहके मिला रहा का? इतना बस्सात है ना कि लगे बैठे में जैसे उल्टी मारत है। छी, अम्मा के लगे से ना हम बाल्टी लेके आवत ही, तू जल्दी आवा नलका पे। हाँ, जल्दी पहुँचा, साबुन ले लिहा। हे माई। का बेटवा? अब बताओ तो हमार बियाहवा कब करत हई? इहे त हमार आखिरी सोच रही है, बस नौकरी पाई गए ना, तोहार शादी कई देब। हाँ, एक बात ही कहा थी माई। हाँ। कि हमरे बियाहवा में रथ होत करबी कि ना? कुल करब, इतने सास से तोहार बियाहवा करब ना। और हमरे मेहरारू कौन कौन गहना बनवाइबू? जौन बड़की के बनाब। हे माई, एक चीज कही ना, वो बात हमार मान ले। हाँ, बोल। ओके हार बनवाए दी माई। चल ठीक बा। हाँ, और कंगना बनवाए दी माई। हाँ, हाँ, बनवाए देब कंगन। हाँ माई, हाँ, माई रे, अब तो भैया नौकरी पाई के बाद जम के रुपया लुड़ाई जाए। हाँ, हाँ, सही कहा था। चल, चल, चल माई, चल, चल, तनिके भाभी से पूछ लेई ते। चल त, चल। चल। भाभी हमार बहुत खुश होए हमरे बियाह में, कहे अपने देवर खूब सजाई। हाँ, सही। चलो। ई नदिया गाड़े ना, रड़ुआ के बियाहे के चक्कर में पड़ब ना, त हमार एको ख्वाहिश पूरा ना हो पाई। हमार सारा ना ख्वाहिश अंदर का अंदरे मर जाई। पर ना, चलत ये नंदी गाड़ू के अपने के ना बताई, इन्हें चल समझावे अच्छे से। कहेस बल्टी आने जात है, पता न कहाँ चली गई, बा लेके आवत है। बल्टी ना, वो डब्बा लेके आवत है। चुप्पा रहा। ई का? कहत है? वही बैठ गए। अरे, इतना ना कमजोर है कि टूट जाई। अच्छा, बोल, का कहत है? ई कहत है ना कि तोहार माई आ देवर बबुआ, हाँ? उनका बियाहे के बात चलत है। तो चलत है त का भे? अब वह आज हम फोन लगाए रहे अपने ननियरे, वह कह रहे अगुआ भेजे, ओकर बियाह बहुत करब जरूरी बा। ना, हम बियाह ना करे देब, बियाह ना होई। पगलान है का, बियाह ना होए? काहे ना होए? नाही, ना होए देब, कह देत हई। एकदम सठिया, ये बेकरो समझ में ना आवत, काहे ना होए? छोटे भाई बियाह करब। ना, अगर बियाह होकर हो भयल, हाँ। चाहे हम रहब, चाहे तू रहबा, जान लिया, हमसे बुरा कोई होई नहीं। पागल है का रे? अरे नदी गाड़ू, ई बतावा, जौन दू पैसा कमा दे, कुल ओकरे बियाहे में चल जाई, हमार लड़का बच्चा दू ठे का खइहें, का जिहें, कैसे रहिहें? उन्हें के नहीं लागी खर्चा बर्चा? हमरे मन का ख्वाहिश जौन हमरे मनवा में रह जाई। नहीं, हम बियाह करब छोट भाई, देश दुनिया का कहे, उहे भाई पढ़ाइस लिखाइस, हमें कहाँ से कहाँ करेस, नौकरी कराई देस, और वही हम छोड़ देई। हाँ, छोड़े के पड़ी तोका, जान ला। ना, हम बियाह करब, ओकर से करब। दुनिया के देखबा तो खाए बिना मर जाबा, जान ला। अपने अलगे मन रहा, बस कुछ ना कहत है। पागल है का? हम ओकर बियाह करब। ना होए देब, कह देली। अगर बियाह करे के चक्कर में पड़त है ना, ठीक है, हम तोका छोड़ के चली जाब। काहे ऐसे कहत है? काहे न चली जाब? जब तू हमार खर्चा न देखबा, हमरे लड़कन के ना, बस भाई के बियाहवे करबा तो जा करा, सारा कमाई वही के दे दा, हम न रहब, हम जात है अपने घरे। अच्छा रुक, रुक, रुक। अच्छा ते का चाहत है बताओ, हम वही चाहत ई है कि जौन कमात है दू पैसा, हमार ख्वाहिश बा अंदर के हमका हार हो जा, हमार निक बेड हो जा, हमार बढ़िया घर हो जा, हमार लड़कन बढ़िया स्कूल में पढ़े, ओकर ना मनोकामना हमार पूरा करबा। बियाह में तो सारा पैसा तोहार लग जाई। नाही तो सही कहा थे। अबहीं हमार दिमाग खुले तो भविष्य के लिए कुछ सोचे के होए। तो हमरे लड़कन बच्चन एक लड़की बा, ओ बदे पैसा जमा करबा तब न बियाह शादी करबा ओका। और एक बात और ओका दी, सुन ला अच्छे से। बताओ। इन लोग के घर से निकाल दा, हमारी बात मान ला, जान ला। तो सही कहा थे, हमरो मूड घूम माई गया। पूते दोनों के निकाल दा। उन्हें बा का होई है? कुछ नहीं बा, जाना सारा तू कह के बनैला, उन लोग को कुछ नहीं बा। काऊ बा, कुछ ना बा। चल ठीक हो, हम डिसीजन लेब आज। बाल्टी में पानी भर ले, तो डबवा लिए रखे बने। सही कहा था। अब चला नहा ली। अगर कुल कमाई कुल इही में कह देब तो हमार भविष्य कैसे चले? आवा हो मलकिन, हे पानी भरब, झूठा है तू बाल्टी हेरत रहू। अरे तो हम सोचे ई डबवा में नहाबा तू। चला ऐसे नहा ले, या मइयो दकाय आवत हो। पता नहीं का चली गई। का रे माई, का भे? अरे बेटवा, एक बात तोहसे हम यही कहवैया है। बोल, तोरो सुन ले। अरे अब तो तोहार नौकरी चाकरी लग गया, पैसा वाला होइ गया। अरे अब छोटके भाईवो के बियाह के बारे में सोचत है कि ना? ओकरे बियाह के बारे में नाम हमरे सामने जिन लेवा कर, हम पहले बताई देत है। अरे ऐसन काहे बोलत है हो? हम अपन लड़के बच्चे देख ले उतने बहुत हो। अरे बेटवा, ऐसन ऐसन बात जिन निकारा। उही अस रहा तू पढ़ लिख नौकरी चाकरी पाई गया, तू काहे आज ऐसे बोलत है? जितना लगाए हैं ना हम दे देब। ऐसे जिन कहा लाल। सिखावा मत जानू, कल का उनका बियाह करी, फिर परसों तू मर जा, तोहार तेरही बरही करी, हमरे इतना ना पैसा रखा बा। अरे बेटवा, एकर तो जिन सुना, ई तो आन के घरे से आए, तोहार कोखी के भाई है, तू हमार सुना, हम तोहार महतारी है। काहे से कि तोहार पढ़ावे बिना ना दूसरों के काम करे, दूसरों के बोझ ढोवे। भैया हमार इतना काम कई कई लियान, पैसा कौड़ी तोहे पढ़ान लिखान, आज ओकरे बारे में ना सोच पावत हा तू। कितना कमान हो, कितना कमा के तोके लगा देने, एक महीना के सैलरी फेंक दे कुल मुँहे पे इनका। जितना लगाए हैं हम कुल दे देबे, आई गएन। का रे माई? का बेटवा? कैसे भौजी सैलरी की बात करत बा, बियाहवा हमार फाइनल होए का? ए बिटी, तोहार भौजैया ना जनते है, बादी है, बादी वाली बात शुरू कर दे है बा। भौजी हमार बियाह फाइनल कर दे। बा मुहा तोहार बियाह करे लायक? चला बियाह कर दे, बियाह कर दे। बियाह हुआ ना होए। गाँव देश ताना मारत भौजी। बियाह हुआ ना होए, अब उमर पार होइगी तोहार। अगर रहे को मनई नहीं घरे रहा, नहीं दोनों जन निकाल देब। ऐसे जिन बोला बेटवा, तोहई बिना हमार लाल काव ना कहीं नायन। तू आज एतरी नौकरी चाकरी पाई गया, एतरी। अरे माई। का? कुल बतैबी तब समझे का, ई कुल ना देखत रहा का? देखत नाय, जानत नाय, कितने गरीबी से भयवा हमार कमाई कमाई हमें पढ़ाए लिखाए, नौकरी चाकरी पाई गए, ते आज बात आवत तोरे। जितना ते कमाए के लगाए है, कुल हमें बताए, हम तोर पेमेंट देख चुकाई देई, हटाई देई। अरे भैया, भाई भाई में इसे दरार कर्जा कब उतरे? ई कर्जा भैया ना उतरे। एक सेकंड में ई कर्जा उतार दे पैसा से। बाजी मजाक करत भैया ने। चुप रहा, बड़ा आयल हो मजाक कर, सही कहा तुम कि मजाक करत है। माई, भौजी मजाक करत, भैया मजाक करता ना। इन लोग को दोनों जने के निकाल दे घर से, कह देत हई। हाँ मलकिन, ये तो 10 साल हमरे साथे रही, तू पूरी जिंदगी रहबू एके सारे के। ई खाली पगलाई करे बा, हमें परेशान करे चाहत है। लेके पूछी, इनके तकबो ना करी, पूछो तो बतिये छोड़ा। का रे भौजी? बार फार झारी सराउ तोहार बियाह होए अब। अरे ये तरी जिन बोल भैया, हमरे करेजवा में छेद होई जात बा। का रे माई? काहे ऐसे बोलत है? तोने बतिया हमार न मनबा तब? का रे भौजी? एकर बियाह करबी तै? का रे माई? हाँ? हमार बरवा काहे झरब जानत है ना? दूसरे के बोझ ढोवत रहे। करेजा फाट जात, बताई, खियाल करा, खियाल करा। देखत है, देखिए। ले लगना बाघ नहीं है। बढ़िया उन्होंने सुने। माई रे। रोवत। आ, रोवा से तो भरमाई मत जाना कि ना, इन लोग दोनों जन के निकाला घर से, बस कह दे, कह दे। चाहे जीवन हो जाए, हम तोके ना छोड़ब रे। नहीं बेटवा। अगर न मनबा हमार बात, तो तोने दोनों मिले घरे से बाहर हो जा, हम बियाह न करब। हम अपने बेटवा के बियाह करब, भले घरे से बाहरे हो जा। हाँ, तब निकला। नहीं माई, हम अपन बियाह न करब, घर दुआर छोड़े के बाद सुख ना मिले। अरे लाल, हम तोहार बियाह करब, घरे हमें भले छोड़े के पड़ जाए, घर हम छोड़ देब, लेकिन बियाह करब तोहें। जल्दी निकला जा। जाता बाटा। माई, भैया सही कहा था, बियाह करे लायक ना है, देख हमार मुंह बेकार होइ गवा। मतलब बुढ़िया हमार बात न मनबी न तै? का बात मानी? तोहई के नौकरी चाकरी धरावे के लालच में अबे तक ओकर बियाह रोके रहि गए कि भैया नौकरी पाइ जाई त अच्छे से बियाह गवन करब। चल निकल तोहरे घरे से। जा, हटा। ए भैया, चल, चल, चल। भैया, 2 साल बाद कह दिया रात घरे में। ना, 2 साल ना, एको साल ना, चल निकल बुढ़िया, चल। हे पकड़, ठेल रे, ठेल, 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 निकल घरे से बाहर, चल, भागा, भागा, भागा। हे माई। का बेटवा? हमार घरा छोड़े के मन ना कहत रे माई। हे माई, हमार बियाह जिन कर, लेकिन घर ही रह। बेटवा, हम बने में रह लेब, लेकिन तोहार बियाह हम करब। चला, चला लाल। सही कही माई, भगवान अगर मुँह दे हैं, आहार देबै करी। देबै करी। हाँ लाल, चला, चला। ऐसन भाई ना जानत रहे माई, दुष्यंत होइ जाई। करे माई, कहाँ रहबी? बने में रहब बेटवा, और कहाँ रहब, का करब? ये रुक जो माई, टेढ़ू घर तनके बतियाई। बतिया, बतिया। टेढ़ू, राम राम। अरे मुकुंदी, इधर कहाँ जाते हुए? बैठ। आवा भैया, आवा, खड़ा होवा तनके, हम का बताई। अरे वही इधर छाया बाबा, बैठ। माता जी, आपो बैठे हमार। बैठत है भैया, बड़ी बैठत। प्रॉब्लम है भैया। हाँ, बोला। कही? अरे मजा जिन लिए भैया। मजा ना ले पगला, ते कहो। भैया, बियाहे बिदा अपने बात करे ना। हाँ। भैया मार के निकार देस, नौकरी पाई के। हम जनते रहे सारे तोर एक दिन ही आए। शुरुए में तोके समझावत रहे, शादी कै ले, कै ले, लेकिन तै ना माने। भैया, का करी भैया, पढ़ाए लिखाए ओही लायक बनाई दे, सरवा छोड़ दे। जिन रोवा लाल, जिन रोवा, जिन रोवा। भैया, टेढ़ू हो। का बोला? अब मैं शरण दे सकत का एक आध साल के लिए? शरण दे देब, लेकिन खाना पीना ना देब। भैया, एक आध टाइम? एक्को टाइम ना, अगर शरणो ना देब, अगर चल अच्छा माई, रहे के मौका मिली बा माई। भैया, हम भीख मांग के खाई लेब। हाँ, ये अच्छा आइडिया बा। चला ठीक माई, तई रहो, हम जात हई भीख मांगे। कहो भैया, हम भीख मांगे जात हई, तोरे दर्द ना आवत? भाग सारे यहाँ से। अच्छा भैया। भीख मांग चाहे खाए भी ना मरियो, शरण ले खोल ले, ना भाग यहाँ से। चल माई, ठीक होते जो अंदर रहो भैया। माई के हमरे तनिका देखभाल करे, हम जात हई। चल भैया, चल। देखभाल करब, पागल त ना होइए का? अच्छा ठीक, माई आराम से रही, यहीं बैठी रही। ठीक है लाल। हम जात हई। जौने कोने एक कोने परी रहे, वो परी रहा है। भैया, तनिका अपन नंबर हम फोन ओन करी, बतिवाए दी है। बौरा जिन सारा, एक सुविधा ना मिले, खाली रहाई बिना रच्ची से कोने में जगह देत हई। ठीक है भैया, चलत हई माई, हम जाई मांग उंग के लेके आई तब चल खाई भैया, जाए। पहले घर हम देख ले। ठीक है माई, हम जात हई मांगे, तू जा घर हम देखा। अरे माता जी, तू निकरिया तुन मांगे। अरे देख ले। भाई के करनवा भरतरी छोड़ी दिहल घरवा हो, छोड़ी दिहल घरवा हो, राजपाट दिहल सब बिसारन हो राम, राजपाट दिहल सब बिसारन हो राम। जय हो, जय हो। केहू देखात ना बा, एक्खे बच्ची बा घर में, बोलाई त, ए बच्चा, यहाँ आवा। का? तनिका कौनो भिच्छा उच्छा दे दे तू, हमहू के लेके चली, राती चूल्हा बरत। खाना देई कि और कुछ देई? नाहीं बच्चा, खाए हा, दूसर का घरवा खाना मिला है, चाउर गेहूं कुछ होत, दाल ओल दे दे तू। ठीक हो। ठीक हो। ऐसे बच्चा रहा है, बड़ा बड़ा होए। लेके आवा बच्चा। ला भैया, बकिन तो इतना मोट है, कमाई सकत है? अरे मोरे बिटिया, का बताई, कमाते कमाते तो थोड़ी लीवर गुर्दा कुल फेल होई के। अब बच्चा कमाए से दिल टूटी के। बच्चा, होली बीत गए, लेकिन चिप्स उप्स ना खाए। अगर चिप्स उप्स हो तो दे दे तू, चिप्स तो खाई ले। चिप्स उप्स बचा बा बच्चा कुछ? हाँ। होली के त्योहार में छनन मनन भर रहा, तो लेता वो बच्चा, दे दे। अच्छा, अच्छा। ए बच्चा, जैसे चिप्स दे दी है, वैसे अगर रिफाइन उफाइन जर्दा तेल ही बचा होई, उहे दे दे। जवन दे दे, मनक ना लग जा, हम ना आइबा। बच्चा, ऐसे जवाब ना दे जा। कौनो चीज होई, कुछ भी होई, दे दे बच्चा। अब ना आइबा। कड़ुआ तेल, मट्टी के तेल ही दे, तू पी के मर जाइत। चल अच्छा बच्चा, जवन धू ले चलत। जा, बड़ी हो जा बिटिया। भाई के करनवा भरतरी छोड़ी दिहल घरवा हो, छोड़ी दिहल घरवा हो, राजपाट दिहले सब बिसारन हो राम। घर तो बड़ा बड़ियार देखात है, माल पानी यहाँ ज्यादा मिली। कहाँ छुच्छे बाटे? अरे केहू बा हो, भैया, बहिनी, चाचा, चाची, दादा, दादी? भिखारन आइल बा द्वार पे। हाँ बाबा, का लेबा? बाबा ना है भैया, है माता श्री। हाँ भैया, का लेबा? जौन है कुछ है दे दे। अच्छा। कुछ है मिल जात लइके चलित। भगवान, अगर ये आलू भी भेटाई जात तो सही रहा। काहे से चावल होई गे बा, दाल होई गे बा, रिफाइन होई गे, चिप्स होई गे, आलू होई जाती। अच्छा, जुग जुग जिया, हमारे वायु लेके पिया। चला, चला, फेरा मारत रहब। हाँ, आशीर्वाद द, जितना दे है वापस कराई ले आशीर्वाद कुल। चला। इहो घर त काफी अच्छा देखात बा, लागत इहूँ भिच्छा चौचक मिली। चली देखी त। अरे घरे में केहू बा हो? चाचा चाची, दादा दादी, भैया भाभी, दुआर पे भिखारी आई बा। पता न के चिल्लात बाटे दुआरिया पे, चली देखी त के आए बा। यह एक लड़की आवत। भैया, का चाही तोहे? फरसा कुदार चाही का? नाही, न हम भैया हई, न हमें फरसा कुदार चाही, हम भिखारी हई। भिखारी है? हाँ। तब का भिच्छा चाही? नाही, भिच्छा न चाही। तब का भिच्छा चाही? हर जगह मिली, हमरे बड़ा तेज लाग बा भूख, हमें भोजन चाही। खाना लियाई? हाँ, खाना लेता आवा। अच्छा रुका, खाना लेके आवत है। हाँ। बेचारी। बड़ी सीधी साधी लड़की बा। ला भैया, खाई ला। पनिया दे दे। खाई ला। बहुत निक बनाए हो। अच्छा हो? बहुत अच्छा हो। खाई ला। भैया, अपने बारे में बतावा, काहे तू भीख मांगत हया? मत पूछा, मत पूछा, जाए दे। बतावा भैया, का भय? देखत है तू बहुत परेशान बाटा। हमार परेशानी सुन के तू का करबू? रहे त बतावे के। बतावा, कुछ हमरे लाए होई त हमहू कुछ करब तोहे बिदा। जब जनही चाहत हऊ ना, तब ला जान ला। बतावा। एक हमार भाई रहा, मतलब मिलाए के दुलाए के हम दुई भाई रहे। हमार एक माई और एक हमार भौजाई। भाई हमार पढ़त रहा बम्बई, हम ओके पढ़ावत रहे कमाई के। और हमार बियाह शादी अबहीं ना भवा। बियाह ना भवा? ना, हमार बियाह शादी अबहीं ना भवा। बस बात इतने रही कि हमार भाई पाए के नौकरी, हमहूँ और माई चलाई देहे अपने शादी के बाद। हमार भौजाई चढ़ाई देहे कि नदी गड़ा घरे में रही, पैसा एके देबा लेबा हरदम, कुल पैसा तोहार खतम होइ जाई। बिहान अपने लड़के के बच्चे के बारे में का सोचबा, का करबा, हमार ख्वाहिश कैसे पूर होए? यही बिदा हमें लात मार के और माई के लात मार के निकाल देस। हम मांग मांग खाइत है, माई के भी अपने मांग मांग खियाइत है। अच्छा, रोआ जिन भैया। 10 थारी भीख मांगे से अच्छा बाटे, हम इनके अपने घरे में बेचारू के रख लेई। का कहू है? कुछ ना, खाई ला। खात है। माई बोलाई। हे माई, माई सुनत हऊ? अच्छा भैया, खाई ला, जाया मत ना, अब्बे रुका, हम आवत हई। ठीक है। ठीक हौ, जाया जिन। बहुत निक लड़की बा, इतना निक खाना बनाए कि पेट भर जात, लेकिन मने ना भरत। एक बिटिया बा, कही त रची पहिने ओढ़ाई दे, सुनबे नहीं करत। हे माई। का बिटिया, का बात है? कुछ तू खमही चक्कर में होबू। कुछ खाए बिदा ना आए, बताई माई। हाँ। दुअरिया पे एक ठे लड़का आए बाटे भिच्छा मांगे। तब? लइके भिच्छा देवे बिदा त कहा भिच्छा न ले, भूख लाग रहा, खाना देहे खात बाटे। हाँ, चला भले दे दू। भिखारी सिखारी के पेट भर खियाए दे, बड़ा पुण्य प्रताप देत हैं। रोके बाटी, बहुत अच्छा, बहुत सुशील लड़का बाटे। मतलब तू कहइ का चाहत हऊ? अच्छा बा, सुशील बा, ई का है? तोहरो हमेशा गोड़ ओड़ पिरात रहत है, ठेहुनी उनी पिरात रहत है, काम ना मीजे का हऊ हमार गोड़ ठेहुनी? मीजी ना, काम ना कर पाऊ तू, हमहू स्कूले जाइत है। हाँ तब? तो ओके ही रख ले तू, काहे ना काम उम करी, बेचारा खाई पड़ा रही, चार दुआरी वैसे मांगे। अरे ओकर उमरिया केतना बा? बच्चा है कि बा मजे संगे आन? न ज्यादा बच्चे हउए, न ज्यादा बुढ़ाना बाटे। अरे काम धंधा कइ ले, पेटहत नाई कइ ले माई, ओके चला देख ला तनी एक दाई बतिया ले, बहुत अच्छा बा। दुआरे केउ आइ जाए त मोहाइ जात हू। चला तनी देख ला। चली माई। बतिया ले। तोहरे पापा से कहत रहे, एक्को ओन्हे मनइये न मिले, तोहे दुआरे मोहारे नौकर मिल जात बाटे, नु काम कइले आए। हम रोके है, तू चला पहले एक दाई देख ला। तो हमें तो नाई लागत। सुना बिटिया, हमें लागत नाई बाटे कुछ जवन काम धंधा कइले। वो अगर काम धंधा करे वाला होत, कतौ कमात खात ना, दुआरे दुआरे मांगत बा। चला एक दाई देख ला पहले। चला, तोहार बाबू डटिहीं तब। माई, तू बाबू के मनाइ लहू ना? चला, चलत हई। बतास कहिए धरे बा, न मेहरुआ दवाइयो ना लियावत हन, चला बतियाई। माई, चल तनी जल्दी जल्दी चल। चलत हई, अब तोहरे यहाँ बिटिहनी लाग है क्या? चला तनी जल्दी जल्दी। इहे है? हाँ, इहे हउए लड़कवा। का भैया, कैसन तू भीख मांगे ले आ गए? अच्छा, माता श्री हइन का इनकर आप? इन्हें हाँ, हमार माई हइन। अच्छा, अच्छा, मलकिन। चला, ई कुल छोड़ा बहावा। हाँ। तोहसे कुछ कहइ चाहत रहे। ई भिखारी से मलकिन का कहइ चाहत हन, लेकिन जौन कहे सुन ले। कहा मलकिन, का कहत हऊ? बरबराहत रहबा तनका। हम ई कहत रहे ना। हाँ। तू दिन भर घामे घामे मांगत है। हाँ, हाँ। चार दुआरे जात होबा, हे हे करत होबा, केहू 80 रुपया छिरिक देत होए, ओतने से तोहार का होत होए? नहीं, नहीं, माई के अपने पेट भर खियाई देइत है, खाई लेइत है, बस इससे ज्यादा का चाही? हे भैया, ओसे गुजारा ना होए वाला बाटे। हाँ। तू रोवा ओवा जिन, आजू से हमरे घरे तू नौकरी करा करा, जवन हमार टाह टीह बाटे, गोरू बछरू, झाड़ू बर्तन, इहे कुल करा करा, तोहई हम तनखाह देवा करब। अउ अब तोहार माई आजाद से खइहे नहइहे, ए तो नरम काम है, कई लेबा घरे में धूप सूप न लागे, तनके खेते ओते में जाए होए थोड़ बहुत। नहीं। जाया नाई तो और हमरे घरे में काम करे। एकदम हम कई लेब, एकदम कई लेब, कौनो दिक्कत ना बा, बस हमें टाइम टाइम पे खाना पानी। खाना, कपड़ा, लत्ता कुल मिली अउर पैसो मिली तोहें। कद मोबाइल में रिचार्ज होए। मोबाइल में रिचार्ज करवाई देबा। मोबाइल उबाइल लेहे हा? ना, कुछ ना बा। चला, पैसे तनख्वाह पाई जा, खरीद ली। लेकिन हमार माई जहाँ रहत न, उहाँ के नंबर हमें याद बा। चला, कौनो बात नाई बाटे, हमरे किहाँ वाईफाई लाग बा, कुल व्यवस्था बा, केहू के मोबाइल लेके बतिया लिहे जब तक तनख्वाह न पाया। चला, ठीक हो। लेकिन ई बोरियो और ये धर किनारे। हला, धई दे। लेकिन एक बात और कहे चाहत हई। बतावा। हम हफ्ता हफ्ता में अपने माई से मिले जाब। हर संडे चला जाया। ठीक। पढ़े ओढ़े हा दू चार अक्षर? हाँ। कई तक पढ़े हा? एमए पास हई। एमए पास होइके भीख मांगत है या? पूछा जी। अच्छा, चुप रहा, चुप रहा, हम जानत हई। भाई के करनवा छोड़ली हमही घर द्वारवा हो, हमही घर द्वारवा हो, राजपाट दियली सब बिसारन हो राम। ए भाई, ये जिन गावा, जिन का रोवाई आई जा तोहर विपत सुन के। गावा आवा जिन, कुछ जिन कहा, चला आजू से अपने काम काज में तू जुट जा, भगवान तोहर जांगर पैर बनाए रहे, मरे की है, जिंदगी भे काम की है। चला ठीक हो। देखो चला। माई, तोहे कहत रहे ना, बहुत परेशान रहन बेचारे। अरे बहनी, जना तू दुआरे देखाई गयो, चला घरे में चला। चला, एक बोरियो यहीं रख दे। ले अंदर बहनी। में रख दे, एके ले जा माई के लगे पहुँचाए, मैं चाउर, गोहूँ, पिसान, आटा, कुल बा। चला हम बोरिये भर तोहे चाउर गेहूँ दे दिए।